हेलो चंपा, का हाल है? और बताओ हो, और का बात है, बहुत दिन से फोन वोन नाई करती है? हमें भुलाई गई का, कि हमसे प्यार नाई करती है? साफ साफ बात बताए दियो। हम तुमसे कितना प्यार करे, तू नाई समझती बात, तोरे बिना रह नाई पाइत है। और तू एको दिन फोन वोन नाई करती हमरे लगे। अरे बाबू, ऐसन ना कहो, बहुत प्यार तुमसे करीत है। का करी, टाइम नाई मिल पावत, ऐसे बरसत बहुत है, लाइटियो नाई रहत है। तुमसे बतवाए के मारा है ना, हम आपन मोबाइल दिए रहन 10 रुपया, पहिया चार्जिंग, चौराहवा पहिया चार्जिंग करवा के लेके आए है, जैसे स्विच ऑफ खोलन, जैसे तहार बाबू फोनवा आए है। ऐसन ना कहो। अरे यार चंपा, कसम से ना, हम तुमसे बतवाइत नाई ना, तो हमार जियरा वरा लागत नाई है। कल ही से हमरे नींद तक ना आवत, कल हम खाना नाई खाए, तुमसे बतवाए नाई है तो। और तुमसे कितना प्यार करते, सिनवा चीर के कहो दिखाई दी। हनुमान होइत तो कसम से हम आपन दिला चीर के दिखाई देत तोहन, लेकिन का करी, मजबूर हन हम। अरे बाबू, हम जानित तू हमसे बहुत प्यार करत हो, हनुमान ना बनो, यह काम कुल नाई कहित है, लेकिन बात समझो तनी। घरे से देखो, हमार भैया आए हैं बम्बई से कमाए के, यही लॉकडाउन में घर ही रहत है। अब बतवाई हम, कब्बो हमें देख ले तो हमें बहुत मरिहैं, जान ले। चोरी चुप्पे जब खाना बनावे बैठे थे तब हम बतवाए पाइत है, समझ गए हो बात? और देखो, एक चीज ई लागे जान लो, जब हम मिस कॉल मारब तब फोन करो, ठीक है? नहीं फोन करो ना, एक दिन जानत हो, वही दिना, अतवरवा के दिना हम चूल्हा लगा बैठे रहेन, बनावत रहेन और तुहरे से फोन कई दियो, अंदरवा धरे रहेन मोबाइलिया, वही कहा साइलेंट करे रहेन मोबाइलिया, वही थर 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 करे ला मोबाइलिया। तो पापा हमरे कहिन का ओरे थरथरात है, तो हम वह चौकवा और रोटी बेलत रहेन, चौकवा वह खड़ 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 खींचन, तो कहेन पापा ये चौकवा हुआ खड़खड़ात, ना वही दिन हम पकड़ाए गए हुए, जानियो, ठीक है? और जब मिस कॉल हमारे तब फोन लगायो। ठीक है, ठीक है, जब मिस कॉल मारो तब लगाई, लेकिन एक चीज बताओ हमें, आज मिले अइबो हमसे कि नहीं? आज 7 बजे मंदिर लगे मिले आवे का, ठीक है? अब बहुत दिन होइ गए तुमसे हम देखे नाई है, तुमसे मिलन नाई है ना, आ जाओ, ठीक है? देखो बाबू, चाहे रिस रहो चाहे खुश रहो, लेकिन हमरे सब घर भर आए हैं बम्बई से, हमरे भैया आए, सब आए हैं, हम कहूँ आइब वाइब नहीं, नहीं पकड़ाए जाब तो हम बहुत मारी जाब, ठीक है? एकरे मतलब तू हमसे प्यार नाई करती है। अगर प्यार करती ना तो यह कह दाई बला ना जैसे तू चली आए होती। ऐसे करबो बाबू, तुहें खातिर हम काव नाई करेन। हमरे रुपया नाई रहा, जौन हम गोहूँ बेच के तुहें खातिर मोबाइल लाइ दिहन करिया जा, और तू यह कुल कहबो? नाई रहा रिचार्ज हमरे मोबाइल में, यहाँ 2 दिन गए ना मजूरी करेन है, तब रिचार्ज डालेन मोबाइल में तोहरे और अपने। अब यह कुल कहबो बाबू? तुहें खातिर हम कमाए कहूँ नाई जाई, शहर कहर नाई, तुमसे कितना प्यार करीत है, तू का जानो। तुहें खातिर तो कहो हम जनवा दे दी। देखो बाबू, हम आए नाई पाइब, चाहे रिस रहो चाहे खुश रहो, जौन आप बात करे को फोन में बताई दियो, और राती के हम आइब नाई मिले, ये जान लियो। अब पकड़ा जी तुम्हार सब इज्जतिया चली जाई, ये जान लियो। चाहे जौन करो, काल बात करब, अम्मा बुलावत है, ठीक है?